पिंकी बिटिया, खाना खाए के घूमे ना चली जाए वहाँ। खाना खाए लिया तब के जा पढ़ियो। तुहें खूब पढ़ाई लिखाई के बा, तुहें खूब पढ़ाई लिखाई के वकील या डॉक्टर या इंजीनियर बनाउब हम। ठीक है? ठीक है मम्मी। हाँ मम्मी, हम पढ़ लिख के वकील बनबे, वकील। हाँ हाँ बिटिया, ठीक है, जवन बने चाहतिया ना, तवन हम तुहका बनाउब। तू टेंशन ना लिया, तू सिर्फ पढ़ाई ध्यान दिया और खाए पिए पे, बस और कुछ ना है। दखिनहा जिज्जी। के आए बहिनी? इहे चली आवा अंगनवा मा। अरे चटकीला, सुबेरे सुबेरे हमरे घरे काम बूत होइगा का? घरे तोहरे काम बूत होइगा का? अरे बड़की जिज्जी, घरे कहाँ काम बूत खतम होए वाला बाटे, वो तो हमेशा लाग रहत है। दिन भर काम बूत तो करत रही, तो दिन भर लाग रहे। बहुत अर्जेंट काम रहा तो कहन लावा जाई दखिनहा जिज्जी से मिल आई। कहाँ है जिज्जी? अर्जेंट काम बाटे? कौन अर्जेंट काम? कौन ऐसन काम बाटे हो चटकीला? अरे बड़की जिज्जी, वो नहीं दखिनहा जिज्जी से काम रहा हो। बाटिन कहाँ तोहरे देवरान? हइन कि नाय? अरे हो चटकीला, हमें नाय बतावे लायक बा कवन ऐसन काम बाटे? ऐसन कवन बात या चटकीला, कवन अर्जेंट काम आए? वैसे तबही वे बाटिन नाय। अबही तो बाटिन नाय, कहूँ गए बाटिन। अरे जिज्जी, अब तुहे नाय बतावे लायक बा, तुहे तो भगवान एक लड़की देहे बाटे। बेटवा बेटवा देहे होतिन तो तुहिन से काम होई जात, लेकिन भगवान तुहे बिटिया देहे, बिटिया तो तुहसे नाय काम बा। तोरे देवरान के तीन तीन ठो बेटवा है, तो तिलवा गंजी आवत बाटे। साड़ी कपड़ा कब लइहे, कब नाही, तो उहे आए रहन पूछे। आ जातिन बजारे तो वो चल जातेन, और ले आवतेन साड़ी कपड़ा, और ब्लाउज व्लाउज दिए का है सिलवावे का। इहे बात बाटे, यही नाते तुहे नाय बतावत रहन। हाँ जिज्जी, वैसे तुहे बताए ना बताए कवन फायदा बाटे? आ तुहे थोड़ी ना जाए के बा साड़ी कपड़ा खरीदे, तिलवा लवा। तोरे उहे एक ठी बिटिया बाटे, हमें भले भगवान एक ठी बिटिया देहे बाटे चटकीला, लेकिन हम अपने बिटिया का बेटवा मानी थी, बेटवा। हम बिटिया ना बेटवा समझी थी, बेटवा। वो हमार बिटिया ना बेटवा आए। ए बड़की जिज्जी, अपने आप का चाहे जवन बोल के तसल्ली दिया, लेकिन बिटिया तो बिटिया ही हुए, बेटवा थोड़ी ना होई जइहैं। चटकीला, आजकल बिटिया बेटवा में कौनो फर्क ना है ना। और जवन बेटवा ना कर पौथिन, ओका बिटिया करथिन, बिटिया। तो हमार बिटिया ना, हमार बेटवा हुए, बेटवा। अरे जिज्जी, काहे भुलात यहाँ, बिटिया पराया धन हुअत, पराया। अरे जिज्जी, काहे भुलात यहाँ, बिटिया पराया धन हुअत, पराया धन। आज ना तो कल उनका शादी ब्याह कर दिया, वो तो अपन में घर जइहैं समारिये, दूसरे घर बसावे जइहैं, तहार थोड़ी ना। बेटवा रहथिन तो अपने माई दादा के लगे रहथिन, वो अपने माई दादा के बुढ़ापा के सहारा बनथिन, बिटिया थोड़ी ना बनथिन, जवन मियर के बतियात हऊ जिज्जी। बड़की जिज्जी के देखा कैसे चेहरवा लटक गबाई चटकीलिया के बतिया सुन के। अरे बड़की जिज्जी, तू बेटवा के सुख से वंचित होई गे बाटू, तोहरे उहे एक ठी बिटिया बाटे बिटिया, और दूसर चांसो नहीं ले सकती, और डॉक्टर तुहे मना करे बाटे। अरे दादा रे दादा, हमारी चटकीला के रोके के पड़े, नहीं तो ये बड़की जिज्जी का, बड़की जिज्जी अब गंभीर होई जइहैं, जाए के अपने कमरा में सुसुक सुसुक के रोइहैं, 2 दिन तक कमरा में से निकलिहैं ना। तो फिर पूरा घर का जिम्मेदारी, खा पानी सब हमरे मूड़े आए जाए, घरे से बहरे तक सब हमरे सिर पे आए जाए, हमहिन के कुल करे के पड़े। नहीं, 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 हम ऐसन ना हुए दियबे। अरे चटकीला, आ गइल दखिनहा, ये कहत रहन कहिया जाबू तिलवा गंजिया खातिर साड़ी वाड़ी आने, हैं? कब चलबू? अरे चटकीला, भल किहू हमें होश दिलाए दू, हम तो भुलाए गए रहन। ई घर के कामे बूते में भुलाए गए रहन। 17 तारीख का तिलवा गंजी हुए, नहीं तो कल चल चला जाई और साड़ी वाड़ी ले आवा जाए, और फिर ओकरे बाद ब्लाउज व्लाउज दे दिया जाए सिले का। ठीक है, फिर कल जल्दी से काम बूत कर लिया जाए, फिर संझा ले चल चला जाए। हम जाइत हन फिर अपने घरे। ठीक है चटकीला, फिर जा और कल चला जाए, फिर चलबे तो बुलाओ। ठीक है। मम्मी, मम्मी, हमरे भाई काहे ना आया है? हमें भी भाई चाही मम्मी। हे बिटिया, तोहरे नसीब में भाई ना आए बाटे, और ना तो हमरे नसीब में बेटवा। अब जौन हऊ, तुहिन हऊ हमार बिटिया। अरे बड़की जीजी, कैसन बोलती बाटू? हमार बेटवा तहार बेटवा, हमार बेटवा तहार बेटवा ना हुए? देखत यहाँ पिंकी बिटिया के तीन तीन ठोर भाई बाटे, काहे ऐसन बोलत हू जीजी? अरे दखिनहा, तहार लड़के बच्चे हमरे लड़के बच्चे के समान है। हम कब्बो दुई नहीं समझे है, लेकिन अपने कोखे एकाठी जन्माए होतेन, त ई दुनिया समाज हमें ऐसे ताना बोली ना मारत। ए हमार जीजी, ई दुनिया समाज हुए, और दुनिया के लइके चलबू ना, त जी ना पाइबू। और दुनिया के बात इग्नोर करे के चाही, ऐसे दिल पे ना लिए के चाही। ठीक है, हाँ, त ऐसे टेंशन वेंशन ना लिया। और जवन बात तवन बाटे, ऐसन तो बाटे ना कि तू बाँझ बाटियो। और देखतिया इतनी सुंदर मिंदर बिटिया देहे हैं भगवान। अब बिटिया के देख के तो जियत है, तसल्ली बाटे, नाही तो ई समाज हमें ताना मार मार के कब का मार डारत। तो उहे तो जीजी, केहू के बाती बाती का ध्यान ना दिया करा। भगवान एक ठी बिटिया सोना यस देहे बाटे त खुश रहा। अब हंसा तो हंसा, ऐसन चेहरा उदास कइके बैठी रहत हू त हमें बिल्कुल अच्छा ना लागत है। सही में दखिनहा, हम बहुत नसीब फिकिर करत हिउ। हमार बहिन से बढ़ के हमार ध्यान दियत हू, हमें बहुत अच्छा लागत है। तोहरे वजह से सब कुछ हम आपन दुख भुलाए जाई थी, नहीं तो ई घर में हम कब का रोए रोए के मर गए होइत, सबके ताना बोली सुन सुन के। अरे जीजी, तोहिन खाली ना नसीब एक तेज है, हमहू तेज हई, ऐसन जेठान पाई के। ठीक है जीजी, फिर खाना तू बनाइ लिया, तनी जाई हम कौनो दूसर काम कइ ली। हाँ, हाँ, दखिनहा जा। बड़की जीजी कैसे लागत है? इनका ऐसन हम सहललवा करी थन। वे ना जानत है कि हमारे अम्मे चाल है। अब फलानी ऐसन केहू के पीछे बिना अपने फायदा के नाय पड़तीन। बहुत बड़ा हमार फायदा हुए वाला बाटे। यही नाते हम बड़की जिज्जी के हाँ मा हाँ भरी थी, वन्ने समझाइत बुझाई थी, लेकिन अब उ घड़ी आइ गए है समय। जवन हम इतना दिन से षड्यंत्र रचे है ना, उ चाल अब उ दिन आइ गा बाटे पूरा करे का। लेकिन चली एक दाएं देखी कल्लू के बप्पा कहाँ बाटे, उनसे एक दाएं बतियाइ ली, फिर ई चाल चली हम। अब की बहुत बढ़िया धनिया वनिया के खेती भई बाटे, पालक वालक के, आलू वालू के, और सरसैया मोही लाई के तिनची खाद वाद डाल दी, ताकि जल्दी जल्दी बाढ़ ही जाए। ए कल्लू के बप्पा, सुनत हा हो? ए मर्द हमार, इहे दिनों रात यही खेतेन मा, यही खेते में खटत रहत हिन दिनों रात। अरे मलकिन, औतन रहे तो एक गिलास चाय बनाए लाए होती हूँ गरम गरम, यही ठंडिया मा झुलावत चली आवत यहाँ। हमें मालूम थोड़ी न रहा कल्लू के बप्पा, तू खेतवा में मिलबा, कहाँ कहाँ हियरन तू है, तब जाए खिया तू है पायन हन। इतना जरूरी बात करे का है, इतना जरूरी बात करे का है, हियरे लागत है मिलते नाही। जरूरी बात? जरूरी बात? कैसन जरूरी बात करे का है मलकिन? सुना ध्यान से हम का कहत हई, कहत हई ना कि तोरे भाई भौजाई के और एक ठी लड़की देहे बाटिन, और उहो ओकरे बाद में भी एको चांस नाय ले सकतिन, डॉक्टर बताए बाय, खतरा बाय। हाँ, उ कुल तो हमें मालूम बाय, ई कवन जरूरी बात आटे? तहार और तोहरे माई के बहुत गंदा आदत बाटे। पूरा बात सुनतीन समझतीन ना, और पहले बकर बकर करे लगी है। पहले सुनबा हम का कहे चाहित है ना। बोला का कहे चाहत हूँ, सुनत हई हम। कहत हई हम कि अपना तो पढ़े लिखे ना, जब पढ़े लिखे के समय रहा तो लड़की बाजी करत रहा, जिंदगी भर ये खेती बाड़ी कइ आए बाट्या, हमन के शौक ना है पूरा कइ पाया, ये लड़के बाटे, और लड़के बड़ा होइहैं तो उनके का पूरा कइ पउबा? जेठ जी का देख लिया, पढ़ लिख के अच्छा खासा नौकरी करत हिन, अच्छा खासा पैसा कमात हिन, कौनो चीज के कमी नाही बाटे। अब भगवान एक ठी खाली काव देहे बाटिन, एक ठी बिटिया, कौनो चीज के टेंशन है नाही। हमरे तीन तीन ठवर बेटवे बाटिन और तोहरे उतना कमाही नहीं बाटे। लड़कन का पढ़ाई लिखाई के कौनो काबिल बनाए दिया। इहे कहत रहन ना कि अपने बड़का बेटौना का, कलुआ का ना, जेठ जी का या जेठानी जी का दई दिया जाए। अरे मलकिनिया, पगलान वगलान तो ना है? माना तो अपने हुए, लेकिन ई थोड़ी ना कि अपन लड़के बच्चे मन का दई दिया। ई ना होई हमसे, ई सब ना होई। अरे मंदबुद्धि आदमी हमार, ना आए होते तोहरे जिंदगी में तो पता ना तू काव करते। हमार कहना बाटे खाली देखावटी मा, देखावटी मा दिया जाए, और लेकिन हमार कलुआ बेटवा रहे अपना। जाना ता हमार कलुआ बेटवा अब समझदार होइगा बाटे, ओका बढ़िया से सिखाए पढ़ाई दिया बाए। बताए दिया ओका कि बेटवा ऐसे ऐसे करो धरो, सिर्फ माने के तहे तहर मम्मी पापा रही हैं और रहे हमारे बेटवा। जब हम अपन बेटवा दई दियब तो अपन बेटवा समझ के वह पढ़इहैं लिखइहैं और पूरे कल का पूरे प्रॉपर्टी के हिस्सेदार होई जाए, है ना? अपनो माला माल होई जावा, नहीं तो जौन एक आध बिस्सा माई दादा खेत बा उहे पउबा, और का, जिंदगी भर कुछ कह ना पाया। और अब बेटवा कहत है दिए का, तो यस कहत है, और दई दिया जाए ना तो भैया, तो जेठ और जेठान अपन समझ के पढ़इहैं लिखइहैं, ओकरे बाद नौकरी दिलवाए दइहैं, अपने पैर पे खड़ा होई जाए, फिर अपने समझ माला माल होई जावा जाए। यो बात यह है कि जवन यह एक आध बिस्सा खेत होता है अपने सबके हिस्सा मुहे मिले, और जेठ जी जवन बनाए हैं वो थोड़ी ना मिले अपने सबका। और कुल प्रॉपर्टी अपने बेटवा के मिल जाई, फिर अपने सबके होई जाई। यही नाते हम कहत हई, यही नाते हम होशियारी लगाए हई ना कि बड़की जीजी के ही नाते हम अपन बेटवा दियब, रही अपना है। और बस यही ताए हमार बेटवा होइगा है समझदार, ओका सिखाए पढ़ाए दियब। अपने लोग रखा जाए तो ना ढंग से खवाए पहिनाए, न बढ़ाए, न पढ़ाए लिखाए पावा जाए, लायक काबिल बनाए न पावा जाए। और वह गांव देश में देखा था गोली कंचा खेलिहैं, गुल्ली डंडा, और बहवा बढ़िया बन के घूमिहैं और कुछ कहवे ना पाइहैं, तोरी ना यह खेती बाड़ी में करत रहिहैं जिंदगी भर। उनका सबका सौंप दिया भाई, तो कुछ पढ़ लिख के बनी जाए और अपने सबके दिन बहुर जाए। और जितना प्रॉपर्टी बा जेठ जी के, उहो कुल मिल जाए अपने सबका। रह गए बिटिया के बात, तब का सिखाए पढ़ाए के और ओका खदराए दियब शादी कई के। हाँ, तो कौनो चीज पाई ना उनके बेटवा, तो अपन बेटवा सब कुछ पाई। मलकिन, दिमाग तो बहुत बढ़िया लगाए हा, लेकिन भैया भौजी अपन बेटवा अपने औलाद की ना अपनाइहैं कि ना अपनाइहैं? काहे ना अपनाइहैं? बड़की जीजी दिनों रात रोवत यहाँ है। एक ठी लड़का खातिर और ताना बोली इतना सुनती हैं गांव देश के, दुनिया समाज के। जैसे हम दियब ना, वैसे अपनाए लइहैं, मारे खुशी के उनके ठिकाना ना रहि जाए। काव कहत हा? अरे मालकिन, जवन सोचे हा बहुत बढ़िया सोचे हा। हम काव कही, बहुत दिमागदारी हा। हमें तो भरोसा ही ना रहा कि तू इतनी दिमागदारी हा। सही कहत हा, ऐसन होइ जाए तो बहुत अच्छा होइ जाए। और जिंदगिया भर है हम खेती बारी कयान और अपने गेद गेदहरा का ढंग से न खाए पहनाए ओढ़ाए कुछ न पाउब। और नौकरी सौकरी तो दूर के बात ही आए। यहाँ तक तो खवाए पियाए पउबे ना करित, तो पढ़ाए कहाँ से पाउब? और भैया के सौंप दियब, तो पढ़ाई लिखाई के कुछ ना कुछ बनाए दइहैं हमरे एक लड़का का। और जवन भैया भौजी इतना दिन से धन दौलत प्रॉपर्टी बनाए हैं, वो सब मिल जाए अपने सबका। हाँ, तब ओकरे बाद अपने दोनों बेटवा के फिर चांस लग जाई। हाँ, उहे तो हमहू कहत हई, अपने तीनों लड़के के दिन बहुर जाई। यही के मारे तो हम बहुत सोच समझ के, बहुत सोच समझ के तो हम ई कुल करत हई। तो जाइत हन हम, और कलुआ का बड़की जीजी के सौंप दीत हन। पहले जाई कलुआ का सिखाए पढ़ाए दी कि बेटवा ऐसे ऐसे करे का है तुमका। ठीक है, फिर हम चलत हई, हैं? चलत हई हम, और तू आवा, जवन खाए पिए के ध्यान ना रहत, दिन रात यही खेती खेती बाड़ी में लाग रहत है, सोए उठते भाग आवत है। ठीक है मालकिन, ठीक है, चला हम आइत हन। दोस्तों, आज की वीडियो यहाँ तक, इसके आगे की वीडियो कल हम आप लोग को शेयर करेंगे। तब तक के लिए बाय बाय, टाटा। जो लोग हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हो तो सब्सक्राइब कर लेना और लाइक, शेयर, कमेंट।